घरे। कपड़ा, कपड़ा पहिन दम से। साइकिल लिया गए, अब चला जा प्रभु, आप धन्य है। ए जीजा, एमे बताई ना, तोहार जौन चड्ढिया और गंजिया फाट गई रही, ऊ बाटे, और एक आपन ओढ़निया, जौन हमार ओढ़निया फाट गई रही, ऊ रख दे है। का तोहरे पास तौली ओली तो बा ना, तो हम कहे तनी ई बतावा, अगर तोहका जगाए न होई तो उठबो न करता। मुँह तोहार गेन्हा लखा जी रही से। जल्दी आवा, खेते मैदानो जिन जाए। हम चलत ही आलू गोड़त ही, खनत ही, और घरे में बोरी बा, जल्दी लेके आवा ना फिर समझ जा। बैगन। ऐसे आदमी होते न यार, 4 ही बजे जगाए देइहे, फिर ओकरे बाद कामो करे बिना कहिहे, का बताई हम। ए, सड़ुआ। अखिया नाहीं देखात का तोहरे? अब हाँ निदान ही है। अरे, तोहे देख के आवे चाहे ना, हटा जाते हैं हम। जात नाहीं, सुना, हम कपड़ा धोए के डाले रखे आई, अपन हमार कपड़ा डाल दिए जाने। ठीक है, ठीक है। और निदान जिन रहे। अच्छा। सवेरे उठा तब से काम है। ई तो सरवा ससुरारी में सरवा जब उठा तब सार दिन खराब होइ जात है। जना मुँहे ओरी ना लड़े, नहीं तो वहाँ उठाई फेंक देते। का बताई हम? ए, कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है? ऊ जात रहे दतुअन तोड़े तनी। दतुअन तोड़ के आवा, और हमार जो साया फटा हुआ है, हाँ। ओके ले जाके सिवाय दिए, मनई के नहीं। ठीक है, ठीक है। और जल्दी आवा। अरे का हो? का यार? भैया कुछो कहा, लेकिन ससुरारी में तोहरे मजा है। अच्छा। का यार, सब हमरे किहाँ, मतलब, सास सढ़ुआइन त कहबे करत हन यार, तू बहरी होई कहत है ऐसे। अरे यार, तोहरे मजा है, कहाँ जात है? अरे यार, इहे दतुनिया आने जात रहे, दे देता यार, एक आखे दे दे यार। तू तो भाई जानबे करे थे, ससुरारी में कौनो इज्जत ना, दतुनिया तक ना पूछते लागत है। अरे यार, तो ससुरार हमार है भाई, तू है काहे जलत तोहार? अरे यार, त जरबे करे, थोड़ा बहुत अपनो भी जरत है। हला, हला, लेकिन हमहू चलते, का करत जाए? हाँ, चला आवा। A few moments later. ना खाए पिए सरवा साया सियावे चला गए, 2 घंटा सारे सियाही में लगाई दी। तनका सुत ले 2 मिनट, तब अब कुछ करब। अरे जीजा, तू हूँ ना दिन रात मोबाइल चला, धरा, ला पानी, हाथ धो पहले तू। हाँ? का बना है वो? अरे तू हाथ धोवा, पनीर बनवाए है, छोला बनवाए, पूड़ी बनवाए, अलुवहिया पूड़ी, सेमई, गोजिया, इतना पकवान तोरे लिए बनाए, और तू दिन रात खाली मोबाइल, ए हर गोड़ तब एक काम करा, बिना हाथ धोए खाब जाने, जा लियावा जल्दी से। अरे तू हथवा धोवा पहले, रुका मीज ले। दीदी के बताइ दे, ओकरा मूड़ तोहार पिराए लाग, मीज देइहे। ना त हमका बताइ दे, ओकरा मीज देवा करी, दबा ओकरा। सही में? अब का झूठ कहत है का? अच्छा, तब जाता लिया के लेके आवता, पहले खाई ले। दीदी ला लेके आएगी सब्जी चावल और का हो, कब से लखा थी हम वो कहे आई है, बरत है, यही है, यही है। ए दीदी। वही पे नहीं थी ना? हाँ? ए दीदी, हम चलथी दही वड़ा बनवावा थी, ठीक बा? हाँ, वो बनावत हम कहीं काहे तई मीज, तई मीज। हम मीज? चला ठीक बा। ला खा। खा। और ले आए पनिया का हाथ, हाथ, लेकिन कहाँ तू धोबा? खा दवाई की। दा हम अपने हाथ खाई लेते ना। अरे, खा, खा ली। और कुछ जा लिया क्या? नहीं, नहीं, पहले तई मीज, मीज। मुड़ो उड़ो मीज देई? बस, बस। नानी का? अरे दीदी, अब बस कर, तू इहे कुल खिया देबू तो जवन पकवानो वकवानो बनाबू के खियाए? अरे हाँ, तो सही कहा थे, जाति जौन बना हुए ओके लिए खियाई देई ना। हाँ। नहीं तो नहीं, उ वाला मतलब खराब होए, ना खाए पाई भाई, अलग ज्यादा खा ले। हाँ। जाति ओके मैं अब लेके आवत ही ना। जल्दी जौन जा। बना है। तब तक हम मीजत है, जा। पानी पिए, पानी। हाँ? पियत है, पियत है भाई, सोचत है हम। तू अब है बैठ के यहाँ पैर ही दबावत है, हम इतना कुल खाना बनाई ना, एक को तो ये झाँका ही आया है। बन गया। और का इतना कुल खाना बनाई के एक काम करा, हम दीदी गई बा, हमहू जात ही, लेके आ, जीजा बैठे रहा, पानी धरे, पिए, तब तक आवत ही। हाँ, जा जल्दी लेके आओ, जल्दी। जा, कुल लेके आए जितना बनाए है, इतना पकवान तोहरे बदे हम पकवान कुल बनाए बनाए के सुगरा है, सुधी रहे, मेहनत करत है इतना, कि अपने जीजा बदे के बढ़िया बढ़िया समोसा बनाए, जलेबी बनाए, लौंग लता बनाए, बड़ा पाव बनाए, हमके बनाए दे जीजा, खइहीं ने। सही में सड़ुआइन? सही में। इतना हमार इज्जत यहाँ होत है सरवा को, हम झूठे, लेकिन एक ही बात कही जीजा। का, का? बताई ने, जब तू यहाँ रहत है ना तो बहुत अच्छा लागत है। अच्छा। अब तू यहीं रहा, कतौ जइबे मत, यहाँ अपने घरे जिन जाया, यहीं रहा ना। कौनो बात ना है, चाहे जवन रहे, जब तू कहते हो तो। लेकिन चला जाबा ना तो अच्छा ना लागे, यहाँ जानते ही है, ना होए तो चला, अरे बाऊ से बात कइ के हमहू तोहसे बियाहवा कइ लेबै, और दीदियो रही, हमहू रहबै। इतनी खुशी मुझे आज तक तब तू हमसे बियाह करबू? और का? सही में? और का? अरे राम रे राम। ए जीजा, एक ही बात कही। का? बुरा त न मनबा? नाही, तोहार बात कौन बुरा मानब, तू खाली बोला बस। सही में? हाँ। एक ही चुम्मा ले ले। हाँ? हाँ। तोहार दीदी ना बोलिहीं? दीदी बटबे नहीं करिन तो बोलिहीं का? हाँ? और का? हाँ, खाना नहीं, लेकिन जब जान जइहें तू हमसे बियाह करबू तब? करे देही, दीदी थोड़ा न कुछ बोली। अच्छा। जब तोहई यहीं रहइन के बा, तब का बोली? सही में? हाँ। हाँ, तब दे दे, आवा, आवा तब दे। का आवा। हमें देखा था? हाँ, गिरेन, गिरेन, देखा। दे, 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 दे। देखा ही और सपना। अरे सरवा, ई तो सपना देखत रहे का? का होत है? ए दीदी, एक काम कर, पनिया ले जाओ तनी, वह हथवा धोवाई दी, चलो गोबरिया दे दे। हाँ। हाँ, चलो गोबरिया वही दे दे। का लखत हो सड़ुआइन कैसे? तू कैसे सपनात रहा, का को कहत रहा सपना? सपनवा में तोहे हम चुम्मा देत रहे ना। अरे केकरे इतनी औकात है तोहार चुम्मा ले पाए? त चिल्लात रहा सपनवा में, चुम्मा दे, चुम्मा दे, आ? और ई बतावा, कहत रहा अपने हाथों से जिन खियाओ, कैसन सोच सकत है तोके अपने हाथ से खियाए? पहले अपन मुँह देखा तू। बैगन। कबो सपना में सोचे रहा का? तोहरे नाते कुल होता, एक काम करते ही ना। हमरे नाते कुल नहीं होता, बोला एकदम जिन। इतना काम करे के हुए भाई, पसरा रहा, फिर का होता खनवा, का चापत है? और ई बतावा, हम खाली रच के दीदी एक ही काम दे के गई रहे, उहव ना एनसी हो सका, आराम से चैन के नींद सोवत है रोटी तोड़ के। हम कह रहे कपड़वा हम धोए के रखे रही, इहव ना कि धोए बदे कह रहे, हमके कपड़वा धोए के रखे है, जीजा रच के खाली डाल दी है, सुखाई जे। तू बताओ, तो बदरी, वही धोवत हऊ। बदरी होई गयो बाटे, अब कैसे सुखाई, हम का पहिरे बतावा? उ कुछ अबे नहाए छोड़ा। धोए कुछ नहीं करे है। तो अच्छा ही बतावा, जब कचारू हो तो ऐसे डाल नहीं सकत रहू? पनिया चुआ बिना रख दे रहे, रच के डाल नहीं सकत रहे। 4 बजे के उठा गया इतना है जवन इनका। चापा था, एक थरिया दूध दूध देला, कुछ कमो करबा तब नहीं रथुआ होए। एक खाली काम खाई ना नहीं करी, जाए, दिन भर खाली सोई खाता, आई। बाप रे बाप। जितना खाई थे, उतना तो हमरे घरे कुकुर खात होई है, उतना। हाँ, तोहरे कुकुर खात है ना, तो हमरे घरे कुकुर बराबर तू हबे की है। हाँ, कुकुर के बराबर तू हबे की है। और ई बतावा, तोके हम दे रहे सेवा, जा हमके जा सिवाय आवा, तनिस फाट हो। तू गया हाथ पूरा, जहाँ डोरी बन्हा, पूरा डोरी ले सिवाय दिया, कैसे बनाए उ? इनकरे बुद्धि पता नहीं कैसे दीदी ते इनके संगे रहत है, पता नहीं बाऊ कहाँ से ऐसा लड़किया हेर के तोर बियाह कइ देन, जिंदगी नरक करे बदे। तबे इनके घर ना रहे ना, तबे यहाँ आके रही थे, एक नाते। तोहका 4 बजे के उठा गया है कि चलत ही आलू खनब, आलू लियाए के बाद तू यहाँ सोवा हा, हम बोरी लेके चलत ही, जल्दी से आवा। यहाँ का बाप कमा के रखे हैं ना, जो आज और सुना, जौन हमार कपड़ा धोए के रखे ही ना, ले जाए के डाल दिए डारा पे, जाना कि नहीं, और नहीं तो फिर हमसे बुरा केहू ना होए। और जौन कपड़ा हम रखे, ओके कचारे खाओ, और जौन साया थू करे, ओके सिवावे फिर से बढ़िया से, तो ओके सीजन तोड़ के सिवावे खाओ। और लखा जी, लखा जी, ओके काम हो जाए। चुम्मा, चुम्मा के तक कबो ख्याल जिन की है, जाना कि ना, हम जात है, हमार कपड़ा सुखवाए दी, बताए दे। हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? अब हम जाते हैं अपने घरे। कपड़ा, कपड़ा पहन तन से। साइकिल लिया दे है, अब चला जा, प्रभु आप धन्य है। ए जीजा, एमने बताई ना, तोहार जौन चड्ढी और गंजिया फाट गई रही, ऊ बाटे और एक ही आपन ओढ़निया, जौन हमार ओढ़निया फाट गई रही, ऊ रख दे है। काहे तोहरे पास तौली उली तो बा ना, तो हम कहे कि जीजा के दे देबे, तो काम दे। ना, कपड़ा उपड़ा बदल लिया, ला, ला, पहन तू। अरे, अरे, कितना ना जीजा है, ले जाके पक्कियो धराई दे, चला हाँ। जल्दी। हाँ, तू ये चला, यहाँ बैठ जा, चला। अरे त सड़ुआइन और सार से मजाको ना कइ सकित का? जाब ना, कहाँ है तोहार डाल देत है, ना जात है। एकर मतलब तू ना जात हा? आ? उ त मजाक में कहत रहे। इतना मजाक के थोड़ी देखा। घटिया, इतना घटिया मजाक होत है। तू यार बहुत पूरा गड़बड़ दिन इंसान है, खराब हटा। कर दिया है आज। जल्दी से आलू आने, यहाँ बोरी लेके जात है। नहीं करे बा कुछ तो जाए कपड़ा सुखावा हमार, चाहे जैसे। जल्दी आवा। तो थोड़ी देर मजाक, इतना अच्छा मजाक नहीं करी। चला ठीक है, आगे से ना करब। ई कहत है सयवा ऊपरा से सिवाय देबे त कैसे ओमा हलबू तू? ऊपरा से ना सिवावे हम कहे हा, उ जो सिल्ली मरवाए है बगलिया, ओके खोलवाए के फिर से जौन डोरी बांधे वाला होत है, ओके खोलवाए के तब फिर सिवाए। तब तो उ लुंगी की ना हो जाए, इससे अच्छा लुंगी पहन लेवा करे ना। क्या बोलते हैं? यही ना तो कहीं तहार दिमाग को ना चला, तहार दिमाग को ना चला। अब मने ना अपन कपड़ा ले जाके रखा, चाहे हमका तुम करा। और जा, जाती घरे, जाती घरे। जात घरे ले जा। कहाँ रखे?